अब आप लोग से का बताई भइया, बाबू, बहिनी, हमार शादी के उमर होइ गए बाटे, हम बियाहे बिना एकदम छटपटाइत बाटे, और घर वाले हमार शादी बियाह करावत नाहीं है, खाली खाल दहेज के चक्कर में। पता नाई कानी का वो पाई जइहैं दहेज महिया। अरे, जब हम दहेज लिए का राजी नाई बाटी, बिना दहेजे का हम बियाह करा चाहित है, तो घर वाले हमरे काहे इतना परेशान हम्मे किहे बाटिन कि बिना दहेजे के तहर बियाह नाई कराइब? अरे मेहरारू, हम्मे लावे के बाटे बियाह, हम्मे करे के बाटे, बुढ़ाई जाब तो दहेजवा लइके का हम लइके जाबे? देख लियो भइया, बाबू, बहिनी, अगर जो हमार बियाह करावत नाई है लगन महिया, तो अगले साल लड़की लइके हम भाग जाबे और शादी बियाह अपने मर्जी से ना कइ लेबे। तब आप लोग एका ना कहो कि काहे कल्लू तू भाग लिहो बाटे लड़की लइके, तुहे यही मेर करे के नाई रहा। आगे वीडियो देखो, बहुत मजा आई। अगर जो अच्छा लगे तो चैनल का सब्सक्राइब भी कइ लियो। अरे ए कलुआ, चलबे ना ससुरे खेतवा महिया? अरे गेहूं काटे लायक होई के बाटे, सब गेहूं काटे जात बाटे, और तू बैठा यहाँ आराम करत बाटे, खाली खाल खटिया तुरत हो। चलो भाग के यहाँ खेते महिया चुपचाप मारे। अरे हाँ, हाँ भाई, सही बात बाटे। अरे आरी पड़ोसी सब आपन गेहूं काटत हैं, आपन खेत सफुआवत बाटे काट काट कहिया, और चलो अपनहू लोग काट लिया जाए। अरे मोटका ललिका सब जनी उते होइहैं, अब अपने सब चलो खेतवा महिया तब तक ले। देखो यार बप्पा और काका, हमार दिमाग खराब ना करो। तुम लोग का काटे जाए के होए ना, तो तुम लोग काटे चली जाओ। हमार तो वैसे खोपड़ी गरम है और टेंशन मार के मारे हमार दिमाग फाटा जात है। एक तो शादी बियाह नहीं करावत, तो जितना हमरे यार दोस्त रहे, सबके शादी होई गवा है। अरे लड़को पैदा होए वाला है कुछ लोग के तो। अरे ए भइया, ये बियाहे बिना दुबरान है हो, इन्हें बियाह करे के बाटे। अरे सरऊ, जवन बियाह बियाह करे बाटे ना, यह देखो कई के हम भोगित बाटे और तोहरे बाकी बाटे। अरे जब तक बियाह शादी नाई हुआ तब तक ऐश के जिंदगी बा जी लियो। जौने दिन शादी बियाह होई गवा ना, वही दिन समझ ले मेहरारू गुलाम बन के रहबो। कौनो कमवा करे के होई ना तो उहो बिना पूछे कह नहीं सकत बाटे। अगर जब 5 मिनट घरा लेट आयो रतिया में ना, तो उहो समझ लियो कमरा के अंदर ही महायुद्ध विश्व युद्ध चालू हो जाई कुलिये। अरे बप्पा, पहले नंबर तो देखो हमार शादी बियाह कराओ, ओकरे बाद ई कुल चीज ताना बोली मारेओ कि जिंदगी बर्बाद हो जाई, ई हो जाई, ओ हो जाई। अरे शादी कइके केकर जिंदगी बर्बाद होई गई बाटे, तनी तो हम्मे का बताओ। अगर जब अच्छे से ना रहबो, अच्छे से करबो काम, कुल चीज हर एक चीज अच्छे से होई, तो काहे का दिक्कत परेशानी होई और काहे का यहाँ महाविश्व युद्ध होई? ये का तू हमें बताओ तनी सा। जब करतुतिये वही मेर रही तो काहे नाई हो सकत है? हो सकत है जरूर। अरे सरऊ, अब्बे निकार तीन पैना चार ठौरी मारब, समझ पाए बाटे? नहीं चुपचाप मार कहिया हंसिया उठाई लिया, उल्टे पैर दौड़त दौड़त खेतवा महिया पहुँच जाओ, समझ गयो बाटे? बहुत बियाह बिना तरसा बाटे हो तू। यह देखो, कई के ई शादी बियाह ना हम घर के बाटी ना घाट के बाटी, तुमका निकाल दिहन पैदा कई के, और ओकरे बाद फिर समझ लियो जिंदगी साला और चौपट होई के बाटे हमार तो। देखो, आज तोहरे लोग के ई मेर सिचुएशन है, यह मेर के प्रॉब्लम में हो, तो ई तोहरे लोग का कर्म किस्मत हुए, ई तोहरे लोग का पाप हुए कि जौन मेर आज तोहरे सब भोगत हो, समझ पायो है? यह मेर के कल्लू नाई है। अरे ए भइया कल्लू, जाओ चाहे हमरे वहाँ से ना जाओ, ठीक बाटे? उहे तोहरे माई आवत ही अब्बे, और वही तुहे समझइहैं, चार गो दाहा पइबो ना, फिर वही लगे बियाहे का नशा अब्बे तोहर उतर जाई, समझ पायो है? अरे का हो कल्लू बप्पा, अबहीं तोहरे लोग यहीं बैठा बाटे, हम तो कहेन खेतवा महिया हंसिया हंसिया लइके चला होबो। हो देखो चटकीला के घरा हमरे सब बैठी रहन, हम कहेन चलो टाइम होइगा बाटे, अब खेते महिया चला जाए गेहूं वहूं काटे, तो आइत बा देखी बा तोहरे सब यहीं बैठा बाटे। हे कल्लू, तनी से जाके यहाँ घरा से ना हंसिया लइके चला आओ तो, चला जाए खेतवा महिया। अरे खेतवे महिया चलत रहन, तनी सा अपने सुपुत्र कहिया कहानी सुन लियो, काव कहत बाटे, वह काव बोला चाहत है। अरे काव बोला चाहत है, काव कहा चाहत है? मने हंसिया हंसिया लइके खेते महिया आवे चले गेहूं काटे, अपन भाई पटीदार सब लोग काटे चली गए बाटे, खेतन पहुंच गए बाटे, अपने ही सब यहाँ परपंच करित बा खाली खाल। देखो अम्मा, खेते बाड़ी में हम तो जाब नाई, एक बात का ध्यान रख लियो, पहले नंबर तो हमार शादी बियाह कराओ, ओकरे बादे हम खेते महिया चलब, समझ पाए बाटे? अरे भइया, बरदेखुआ आवत बाटे, कौनो बरदेखुआ आवे पसंद करे, ओकरे बादे शादी बियाह होत है ना। ये एक ताने तुरंते जवन मेर तू कह गयो बाटे, यही मेर शादी बियाह थोड़ी ना होत है। अरे शादी बियाह कौनो अपन गुड्डी गुड्डा खेल ना हुए। अरे ए जिज्जी, आज इनने का भय बाटे कि जौन इनके दिमाग के महिया बियाहे वाला भूत सवार होई के बाटे, हमार बियाह कराओ पहिले। अरे तोहरे ही सबके चलते खाली खाल हमार बियाह नाई होत, तोहरे ही सबके चलते, एक बात ध्यान रख लियो। अरे ढउआ भर तोहरे लोग के दहेज चाही। अरे बिना दहेज कहीं अगर जो शादी बियाह कर लेबो तो का घटियाबो, खत्म हो जाबो तोहरे सब, तोहरे सबके इज्जतिया कम हो जाई। ये का बताओ, जौन बहुत तोहरे सब दहेज वाली बने बाटे हो, हमें दहेज वहेज नाई चाही, हमें दहेज वाले से ना बहुत सख्त नफरत बाटे। एक बात का ध्यान रख लियो तू, शादी बियाह कराओ और चाहे ना कराओ, कल्लू लइके भाग जिहन लड़की, समझ पायो है? अरे कल्लू बप्पा, वहीं पिछवा खड़ा बाटे हो, लगाए नहीं सकत हो एक तमाचा हींच कहिया। अब्बे अगर जो हमरे गुस्सा लाग गया ना तो न उठाए के यही खटिया पे यहाँ पटक देबे और चला जइहे परलोक महिया। अरे काव बोली हम, काव बोली ओका, काव डांटी हम? अगर जब ओका हम कुछ बोली चालित है तो हमही से उल्टे बाजे लागत है। मने हमरे बराबर होइ गए बाटे, अब हमसे झगड़ा करिहैं वह तो कहाँ तक ओका बताओ तो, ओका तुहीं आपन संभार सकत हो। उठाए कहिया टांग देउ सारे कहिया, अब लगे सजाई जाए। अगर जो हम्मे केउ हथवा लगाई दियो ना तो हमसे बुरा केउ होई नाहीं, एक बात का ध्यान रख लियो, समझ जाओ तोरे सब एक बात तो। एक तो ऊपर से हमार शादी बियाह नाहीं करावत हो, ऊपर से ना मारे का धमकी दियत हो। आओ कि अगर जो हम्मे हथवा लगाई दियो, फिर देखो भला कौन हरकत हम करित बाटे, कौन हुलिया बनाई देबे। अरे आओ, आओ दहिजरू पुतऊ, तुहे हमही सुधार देत बाटे। बहुत जवन तू बियाहे बिना तरसा बाटे ना, तहर बियाहे वाला भूत 2 मिनट के अंदर उतार देत बाटे। ना जाओ गोहूँ बारी काटे, तू बैठो सत्यार घाटे बैठ के आपन मुँह फुरवाए कहिया और घर रखाओ तू। रुको, आओ, आओ तो हमरे हत्थे चढ़ जाओ। देख लियो अम्मा, अगर जो हम्मे हथवा लगाई दियो ना, तो तू हमसे बुरा केउ होई नाहीं। एक बात का ध्यान रख लियो, बेटवा का अपने पैबू नाहीं, घर दुआर छोड़ के यहाँ भाग भाग जाबे। अरे तू घर दुआर छोड़ के भाग जाओ, जवन तहर जियरा करे तवन तू करो, लेकिन आज तू हमरे हथवा बिना पिटाए सुझाबो नाहीं। अरे ए मोटकी, फेंके ना, फेंके ना, एक्के बेटवा बाटे हमार, कहूँ मर वर गए तो फिर वही लगे कहूँ का करा जाई बाबू। अरे नाहीं कलुआ बप्पा, जनते हो नाहीं तू, एकर बहुत मन बढ़ गया बाटे। अगर जब ऐसे छोड़ देबे ना तो बिहान कहीं और काव काव बोली, ई कौनो पता नाहीं बाटे। एक चक्कर इन्हें सबक सिखाए जरूरी बाटे। अरे ए दीदी, उतना ऊपर उठाए लिए बाटे तू, अगर जो पटक देबू तो छितराई जाई कोहड़ा जैसू। ओका छोड़ो, छोड़ो। तोहरे ही लोग, तोहरे ही लोग खाली खाल मना बढ़ाए बाटे बेकर, केउ दूसर मना नाहीं बढ़ाए बाटे। लियो हम्मे का करे के बाटे। तो भैया बाबू बहिनी, ई वीडियो आप लोग को कैसा लगा कमेंट करके बतावा जाए और चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए। साइड में जौन बेल आइकन घंटी है ओका प्रेस कर दिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं एक अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।